अबहीं तक ये सोवत ही। अरे दादा, बतावा ले हाल। बड़की जिज्जी बेचारो भिनावे से उठ के गोबर पानी हौदी करत ही, अउ ये सोवत ही। दुलहिन, ए दुलहिन। ओही रे मोरी मइया, अखियौ नाई खुलत बाटे इनके। भागो दादा, हम्मे का करे के बाटे, हम तो जात हई, नाई बोलत ही तो का करी, सोवे। दुलहिन, ए दुलहिन, ए झिनकू बहू। बतावा बहिनी, अबहीं तक 12 बजवा सोवत ही है, सोई के उठत ही, बड़की जिज्जी बोलत ही तो वनही गलती रहत है। मने बतावा, सबके झाड़ू बहारू खाना पानी होई गए, इनके कुल रइया मतान वैसे परा बाटे। ए दुलहिन, के है? अरे बहिनी दीना, देखो कहाँ गए, अखिया खोलबू तब त देखबू के हुए। हाँ दखिनहा काकी, अबहीं के आए हुए जगावे, अबहीं तक कहाँ रहे हो? ए बहिनी, आग लागे जाए सुलगा फूटे, ऐसन बिटिया पतोह जौन 12 बजवा सूते। इहे देख लियो दखिनहा, इहे देख लियो, जब बोली थे तो तोहरे सब का तो बोलत ही, 12 बजवा तक सोई ही, अभी देखो उठी नाई, इनके नींद पूरा नाई भय। जब हमरे नींद आइ जात है तो का करी अम्मा, हमरे ही कौन गलती बाय? जाओ जिज्जी, पता नाई कैसे ही नहीं है। ई तोहरे घरे चली, ठीक बा? यहाँ नाई चली। अपने माई दादा लगा रहिउ ना, चाहे जैसे करिउ, यहाँ नाई चली। तब अम्मी खाना वाना बनाए हयू, कुछ दइ देउ, लाओ नाश्ता वास्ता करी, चाय वाय बनाए हुआ तो परेठा सब्जी खाए के मना कहत रहा, उहे सपना देखत रहेन है। अही रे मोरी मइया, जरई जाए बहिनी, सुनती है ललका जिज्जी? अरे दखिनाही काव कहा, अकिलिए भर तौ देखत है, अबहीं तक सूती बाय वलरी बाई, नाई कि उठ के खड़ी होई जाई। मने अबहीं तू सूते रहबो, उठबू नाई, कब उठबू? उठत तो है अम्मी, अब कहो कि खड़ी होई जाई उठ के, रुक जाओ, खड़ियो होई जात है। हाँ, अब तो बहुत नीक लागत हिउ। खड़ी रहा वैसे, ऐसे खड़ी रहिउ। अरे, तहार पूजा करे लायक बा, आरती उतारी, खड़ी रहो। ले आओ, धूप अगरबत्ती ले आओ, ललकी दखिनहिया ले आओ, तब प्लेटवा। तब अम्मा उतार लियो, जब खड़ी है, अब का कही आखिर में, इतना नीक लागित है तो। अरे भतार काटो, चल के खनवा बनाई देव, इज्जतिया नाई तहार उतार लियबे, नाई तो कितव आज तू ही रहबू, कितव हम ही रहब। मम्मी, एक बात जान लियो कि हम गाली तो देवा ना करो। नाई तो का कई लेबू तू, का कई लेबू? इहे जुल्फिया पकड़ब और रवाई देब, जौन झोटवा खोले हयू ना, मॉडल मॉडल के बान्हत ही, उहे झोटवा पकड़ के उखाड़ लेब। इतना अच्छा झोटा बाय अम्मा, तू उहे उखाड़े लागत ही तो नाई नीक लागत। भैया, आपो लोग के घर ऐसे होत है, बिटिया पतोह ऐसे 12 बजे तक सोवत हिन? अगर सोवत होइए तो बताई दियो कमेंट में, जौन हमरो तसल्ली होइ जाए कि मने हमरे ही नाई, सबके घर ऐसे होत है। हाँ भैया, वीडियो पसंद आए होई ना तो वीडियो का लाइक और चैनल को सब्सक्राइब जरूर कर दियो और कमेंट में बताओ कैसा लाग वीडियो।